हमको समझो न ऐसा न वैसा सनम, हम तो आशिक तोहार ना लखैरा सनम। बड़के बप्पा, हम जिम जाए लागेन है आज से। चला भइया, एक मिनट के लिए हम त मान लिहन कि बडिया त आपन बनाए लेबो, लेकिन आपन सकलिया कैसे बनइबो? अरे बड़के बप्पा, वहू के इंतजाम होइ गए है। कैसे? एक डॉक्टर रहन, उनकरे हियाँ हम गए रहन। हम डॉक्टर से कहन कि डॉक्टर साहब, हमें प्लास्टिक सर्जरी कराना है, तो कहन कि भइया, 4 लाख रुपया लगी। हम कहे, डॉक्टर साहब, बहुत ज्यादा बतावत हो तू। तब हमसे कहत बाटेन कि 4 लाख रुपया से कम नाही होइ पाई। हम कहेन, अच्छा। डॉक्टर से फिर हम कहे, अगर प्लास्टिक हम दे देई तो? अच्छा। अरे बड़के बप्पा, हमरे के नइया तनी के खर दिमाग के डॉक्टरवो रहा। हमसे कहत है कि जब प्लास्टिक हमके तू दे देबा, तो जाके अपने हथवा चिपकाओ भी लिहा। अबे कलुआ, तोरे मम्मी काहे बिगड़ी रही सुबेरहा सुबेरहा? अरे बड़के बप्पा, बात कुछ ऐसन है ना, उन कोनो काम से हमसे पूछिन कि गुलाम कई प्रकार के होत है, तो हम कहन चार प्रकार के। कहन कौन कौन से? हम कहन कि चिड़िया के गुलाम, पान के गुलाम, बेगम के गुलाम और ईंट के गुलाम। तब फिर लागिन गरियावे। केका? तोका? अरे हमका नाय, हमरे गौंवा वाले के गरियावे लगिन। कहिन कि सोना के नइया बेटवा हमार, गौंवा वाले सब के सब बिगाड़ के रख दिहन, जुआ सिखाए सिखाए। अब तोरे मम्मी के के बतावे, सबके गुरु महागुरु तहीं है। तहीं ताश के गड्डी लाए, तहीं सबके फोन कइके बुलाए, तहीं सबके खेले सिखाए। अरे बड़के बप्पा, तू टेंशन मत ले, जहिया हमार पत्ता चला है ना, जहिया हमार नसीब कड़का, वही दिन जान ले तोहें एक मोबाइल हम और दिवाई देब। ऊ वाला मोबाइलिया तू चुराए के रखे रहो, ओसे बतियाया उनसे, समझत हो ना हमार बात? अबे चुप रहो सारे कलुआ, अरे वही हाल होई, खाए पिए एक्कौ ना, गिलास तोड़े 12 आना। अबे तोरे पिछवे बैठी हैं तोर बड़की अम्मा। अरे बड़के बप्पा, तोहसे हम एक बात बतावत हैं, हमरे पास एक फुटहा ढोल रहा, हम सोचेन कि बेच आई कबाड़ी हियाँ। तब ओकरे खियाँ हम लइ गएन, कबाड़ी वाले से हम पूछेन कि एकर कै रुपया देबो, त कबाड़ी वाला कहत है कि 20 रुपया। तब ओसे हम कहेन, हमके द मर्दे, हमरे पास पड़ोस वाले तो ओइसे हमें 60 रुपया देत हैं कि एके बजाओ ना। अब तै फुटहा ढोल बजाए बजाए सबके कान पाका करे रहत होबे, तो का करे बेचारे, देइहें तो हइये। आज सुबेरे सुबेरे हमरे लगे एक जने आएन, हमसे कहत है कि कल्लू भइया, हमें भूले के बीमारी है, कोनो उपाय बताओ। हमसे कहन कि जौन तै पैसा कहबे, हम तोके दे देबे। तब उनसे हम कहन, हम कहे एक काम करो, पहिले पैसा दे दियो, पता लाग नुस्खा बताए के बाद पैसा भुलाए गए तो। उनके जान ला हम इतना आइटम बताए दिहन, उन त हेर के लाए न पइहैं। अगर ऊ लेके चला आवे तो, तोहार नुस्खा काम न करे तो? अरे त बड़के बप्पा, उनके कौन याद रहे कि हम उनके नुस्खा बताए रहन और उन हमका पैसा दिहे रहन। एक काम कर कल्लू, पहिले ते बैठ खटिया पे, ऐसे खड़ा होइके बात करबे तो मजा नाही देई यार। कल्लू यार, तोहसे हम का बताई, ई कंपटीशन के दौर में बिजनेस करे बहुते मुश्किल है यार। पिछले हफ्ता तो हम सैलून के दुकान खोलेन और पिछले हफ्ता बंद होइ गए। अरे, ई कैसे बड़के बप्पा? एक मिला हमरे दुकान पर आयस, देखे में बड़ा ठीक ठाक लगत रहा हो, और अपने एक लड़का के लइके आए रहा। तब हमरे दुकानी पर दू के दुनहा मिला बैठेन, ओकर बपवा कहत है कि भइया, दाढ़ी बना दियो, बार बना दियो और बढ़िया से कलर कइ दियो। हम सोचेन कि आज मिला बाटे एक मुर्गा, कायदे से एकर बिल बनाई। अच्छा, तो हम ओकर बार और दाढ़ी ओढ़ी बनाएन खूब बढ़िया से और खूब कलर ओलर करेन। तब ऊ सार हमरे कुर्सी पर से उठा, ऊ लइकवा से कहत है कि भइया, तैं यहीं बैठा रहो, हम आइत है। अब ससुरा उ त चला गवा, 2-2.5 घंटा होइ गए, उ त लौटबे नाही करेस। तब उ लइकवा से हम पूछेन, हम कहे, भइया, तोरे पापा गए लगभग 3-4 घंटा होइ गए, तोर पापा कब अइहैं? अरे, त फिर उ लइकवा सार हमरे ऊपर बड़ा तेज गुस्सान, कहत है कि पापा होइहैं तोहार। अरे, हम का जानी उ के होए, कहत बाटे कि हम तो वहीं खेलत रहे, हमसे कहत है कि चला तोहें चॉकलेट खियाई। तब हमके 5 रुपया के चॉकलेट दिवा दिहन और हम बैठ कर खाइत है। अब हम का जानी उ के रहा के नाय, कहाँ गएन कहाँ नाय। का बताई भइया कल्लू, ऐसे ऐसे फराड 420 अपने देश में पड़ा बाटन, का बताई तोहसे हम। एक जने और आन हमरे पास दाढ़ी बनवावे, तो हमसे कहत है कि देखा भइया, दाढ़ी बना दियो, लेकिन मोछ रखे के है। अच्छा, हम बढ़िया से उनकर दाढ़ी ओढ़ी बना के सेट कइ दिहन और मोछिया काट के उनकर हाथ में दे दिहन। हम कहे, लियो, रख लो जहाँ रखे का है। फिर का भय बड़के बप्पा तब? अरे कल्लू, फिर का बताई यार तोहसे, ऊ मार पिटैया भय, जेल जाए तक के नौबत आए ग रहा। फिर उ ससुरा हमसे कहत है कि मोछिया तोहे हम काटे बिना नाही कहत रहे। अरे मोछिया हमके रखे के रहा, नाही कि काट के धरे के रहा नीचे। ई जान लियो कि तू हमार मोछ काट दिहा, मोछे हमार शान रहा। तब उ ससुरा हमसे कहत है कि तू हमार मोछिया नाही, तू हमार शान खराब कर दियो, शान। अच्छा त भइया, बहुत बहसबाजी, लड़ाइयो उड़ाइयो भय, अब कैसो भी कह के ई सब मैटर शांत भवा। बदवा में एक मिला और आयस, ओहू के तनिक दाढ़ी ओढ़ी बनावे के रहा। अब भइया दाढ़ी छोलत दइया पे ओकर चमड़वो छिल गए। अरे बाप रे, तब का भय? तब ओसे हम कहन, हम कहे, "देखो भाई, खाली तू हमके दाढ़ी छीले के पैसा दे दियो, चमड़ा छीले के नाही।" तब का भय बड़के बप्पा? अरे तब का भय? अरे मार कतल फौजदारी के नौबत आ जात। अरे बस इतना भलाई रहा कि हम कट्टा रखे रहन अपने जेब में। बिच्छी काटे तो मंतरवे नाही जनबा और साँपे के मुँह में हाथ डलबा तो का होई? तू ता चुपे रहू मोटका, हम बताइ देत है, हमरे राशि में लिखा है कि हमरे हाथे एक हत्या होई। एक बात और हमारे कान खोल के सुन लियो, हत्या करब तो कोनो नामी मनई के, ऐसा नाही है कि माछी मार के हम फांसी ले ली। हमहू सोचत रहन बड़के बप्पा, ऐसे फालतू में घूमित है, कोनो बिजनेस पानी कैली, कम से कम चार पैसा आवे लगे हमरे हाथ में। जैसे तू सोचत रहा, 1 रुपया के पत्ती लगाई, 20 रुपया तैयार, वैसे महू सोचत रहन, 3 रुपया के धागा लगाई, 50 रुपया तैयार करी। अब 2.5 साल होइया, दर्जीवा साला हमसे खाली बटन लगवावे, काज बनवावे, बटन लगवावे, काज बनवावे। एकरे अलावा हमसे और कुछ करवाबे नाही करे। हम उनसे कहे, हम कहे, "मास्टर, एह मेर ऐसे करबा तब तो हम सीख चुकेन, हमार पूरा का पूरा उमरिये चली जाई।" फिर उ हमसे कहत है कि कल्लू, तू एकदम से निश्चित रहो, आज से तोहार ट्रेनिंग शुरू। उ सरवा मालूम बा का करेस? गला काटे के बताए दिहस, लेकिन जेब काटे तो हमके बतौबे नाही करेस। जेब काटे का? अरे बड़के बप्पा, चोरी वाला जेब काटे नाही, सिलाई वाला जेब काटे के हम बात करत हैं। बनवारी भइया, राम राम। आ गया, तुहू आ गया, तोहरे कमी रहा, भगवान पूरा कमी दूर कर दिहन। अरे तनिक दूरे खड़ा रहो यार सुखे, ते पता नहीं कौन कौन मेर गंधात रहत है। अरे बड़के बप्पा, सुखे काका भले न नहाए, लेकिन साफ सफाई में बहुत ध्यान देते। चुप रहो यार। अरे यार सुखे, तनिक दूरे खड़ा रहो यार, ते पता नहीं कैसे महकत रहत है। बनवारी भैया, जो तूफानों से पलते हैं, वही दुनिया बदलते हैं। आखिर मार दिहन ना सुखे भैया, तोहके जूता से भे के। तू ता चुप्पे रहो, बोलो ना को आखर। खाना खा तो चुप मार से खाना खाओ बैठकर। पता नहीं कौन मेर आँख है, जब देखा तब बातचीत होत रहे, टुकुर टुकुर देखत रही हैं, बीच बीच में कमेंट बाजी करत रही हैं। पता नहीं साला ऊपर वाला हमें किस घड़ी में बनाया था, हमारा तो जिंदगी ही खराब हो गया इस मोटी से शादी हो करके। हमका तो लगत है बनवारी भैया, तोहरे घड़ी में तो सेल ही नाही है। हमार आज बाईं अखिया बहुत ज्यादा फड़कत है। हमका तो लगत है बनवारी भैया, कुछ अनहोनी होवैया होई। हम त इहें से हट जाई तबे सही है, नाहीं त अनहोनी नाहीं, मर्डरो हुई सकत है। काहे से बात त हमसे बर्दाश्त होई नाहीं। शुकर भय कलुआ ये चला गन, जान लियो कि बहुत बड़ा राही है। अरे हम बताइत है ना, ये बहुत बड़ा राही है। काव कहे, काव कहे तई हमका? मारब तोर चौसठो दाँत न भुईं में गिर जाए झर्र से। लेकिन मनइन के तो बत्तीसे दाँत होत है। हमका पता रहा तई बिचवा में बोलबे जरूर, यही के मारे 32 तोरो जोड़े लिहन। अरे ओफा पर जाए, हम तो नाहके बोल दिहन।